अब देखा, जैसे तगड़ा व्यूज लावे का है ना, तो गाना में कौनो भी डांस कइला जैसे न, तो एस करे का, देखा एसरा। हाँ। का हो बेटवा, ई का होता है? काका, भौजी के डांस सिखावत ही। ए ससुर के नाती, उनका डांस सिखाए से कौन हमका तो लाभ नहीं करे। काका, जब ये डांस सीख लइहें ना, हाँ। जहाँ जइहें इनका नाम होई। का आटा मुँह बनाए है? कहत है, एक ही आईफोन खरीद दे। का होए आईफोन? पहन के सोऊ का ई ठंडी में। केहू आईफोन पे सोवत है? हाँ, तो आईफोन का हो, तोका पता ना, ना का? कबो तोहार बापो चलाए है आईफोन कि तुहिन चलाउबे? बाप के ऊपर ना जा, बता दे, ठीक है ना? चलिए, आईफोन खरीद दे कि मनई के बीचे में रहा ना, ओसे इज्जत बढ़त है, मान सम्मान। ओहो, घरे में पैसा की इज्जत होवइये ना, बहरे जात हैं इज्जत मान सम्मान ले। अरे तो खरीद दे, का हुआ, कुछ होइए का? जौन लेहे आखी नीक बेकार, अबे उहे चलावा, अबे हमरे पैसा है ना। ये एकदम धुंधली होइ गया है, हमें देखात ना है कुछ। धुंधली मोबाइलिया ना होइ गया, धुंधली तोहार अँखिया होइ गया है, ओकर खी चश्मा बनवाए ला पहिले। खरीदबू कि ना, बता दे हमका पहिले तू। ना खरीदब, जब बतावत ही बे पैसा रहे ना, समझ में ना आवत है। जौन तोका कमा कमा दी, का हो जात सब? अबे खाता क्लोज होइ गया, सब खाता में जमा करे ही पैसा। तोहका कौनो चीज लेके हो तो खाता तोहार खुला रहत है। हाँ, हमका लेके साल खाता तोहार क्लोज होइ गया बा। अरे जब होइ गया है तो बतावत ही। अरे तो ऐसे कैसे क्लोज होइ गया है? ओका चालू करावा ना, हमका आईफोन खरीदा। आईफोन अबही ना मिले, ठीक बा कि ना, इतना महंगा आईफोन। अच्छा, अपना चलावत यह बा, इतना महंगा फोन नाही, हमका खरीद दे या का सर, सेटा हैंग कर जा सार नहीं क्या? अरे मास्टर साहेब, अरे आप तो बच्चों का भविष्य बनत रहे गुरुजी, का भा? कुछ ना यार, का भा, मजा जिन ले यार। अरे यार, जात है बिया बोवे का ई सब? बिया बोवे ना जात ही यार। हाँ, कैसे रेहड़ी ओड़ी से घूमत है फिर? यार, तो का बताई, असल में जानता है? हाँ। पेपर मास्टरी के हम दुई दाएँ दीन ही। अच्छा। हाँ यार, पासे ना भए है। फिर एक जगह ऐसे घूमे टहरे गए रहे है। हाँ। एक बाबा का आपे हाथ दिखाए है। अच्छा। हाँ, तो कहेन, "बेटुआ, पहले तू शादी बियाह करा, हाँ। ओकरे बाद तोका नौकरी मिल जाए।" अच्छा। हाँ, तो जानता है, जब से शादी की जिंदगी है, वो झंड होइ गया यार। गजब है यार, मार लंबा लंबा ख्वाब देखत रहा यार। तब से ये राशन गल्ला खरीदी थी, का करी? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया यार। अब तहा का बा हो? तुहूँ तो वकीली की तैयारी करत रहा करब। हाँ? अरे यार, तू का बताई भाई यार, अब पूछा जिन कुछ यार। अरे का हो बताऊ बे, तुहूँ सपना देखे रहा बढ़िया, हमहू वकीली की पढ़ाई करब, केस लड़ब। हमहू भैया एलएलबी करते रहे हैं। हाँ। माई कहीं, "बेटवा शादी बियाह कइले, हम बूढ़ा यही खाना पीना ना बनाए पाते, पतोह आवे बढ़िया से खाना पीना दे बनाई के।" तो? भाई से बियाह तो कइलिन, जिंदगी में मजाक ना करते ही, कहते घरे केस ना जीत पावत ही कबो हम। ये आए हम मजा ले। तो कहते ही? हाँ। ए, तो सदियों बादो पढ़े होते हैं। हाँ, पढ़त रहे, हिम्मत ना हारे, हम पढ़ते रहे, तैयारी करते रहे। तो? ओकरे बीचे में आ दुई गदेला होइ गए सारन। हाँ। तनिक जाने लायक भएन सारन, उनका खेलत खेलत सारन, जब तैयारी करते रही, पढ़त रही सारन, किताबें चीर डावे हमारे। अच्छा, तो अब का करता है? का करता है, दुई भैंस दिया है यही। हाँ, दूध डेयरी भेजत है। दूहा? हाँ। सुबह शाम को गोबर घूरे फेंकी थे। अच्छा, तब ठीक है भाई। ये बतावा, का का खरीदे थे गल्ला में? अरे गल्ला में चाहे जौन हो, सब खरीदब हम यार। अच्छा, ऐसा ही तो धान का भाव चलता है? धान ही है 13-14 रुपये में। अरे यार, नौटंकी न मारा गुरु, 13-14 में ना चलता है, हमका जिन बतावा। सही बतावत ही यार। सही रेट लगावा, चला है, मजे दे दी तोहका। अब देखा, तू पुरान साथी है, तोरे खातिर फिर 15 रुपये लागी, और का बताई। अच्छा, चला, ठीक है, चला। चला। घुमावा साइकिलिया। कहत ही। का कहत हा? फोन आ रहा है, एक जगह आज पार्टी है। पार्टी ओर्टी में कतौ जाए के नाय बा, ठीक बा कि नाय? रोज जाबे पार्टी करे, चौंक के अउबे, ओकरे बाद रात के उकिलाबे और हम साफ हमका करे के होत है। अरे पार्टी में तोहरे बलउआ बा। हाँ तो जल्दी तैयार हुआ, चला ना। हाँ तो समय तोहका लागत ज्यादा ना, हमका तो ना बस दुइ लोटा डाले के है पानी बस। चला ठीक है, जाते मैं तैयार होए। हाँ जा तैयार हुआ, 2-3 घंटा तुहीं लगावत हू। ठीक है, हम तैयार हो जाते जल्दी। जल्दी जा। पी ला पानी जल्दी। बस घुमाए ला इसे भैया। देख ले, पाँच कट्टी है। हाँ। हेमे दू कट्टी दूसर है, तीन कट्टी दूसर है। कवन धान है हो? ई वाला, ई वाला। हाँ। चोली के नीचे क्या है? और तीनों? वो तीनों उठा दे लहंगा रिमोट से। ई कौन धान आटा यार? अब यार तू हमसे पूछा था भैया, हम इतना जानी थी धान आटा है। कवन धान है, एका हम ना जानी, ठीक है कि ना? हाँ दे, सीधे सीधे बता दे, हम ना जानी थे यार, उल्टा सीधा बतावत है। ये देख ले, जौन हो, रेट बताओ सही से एकदम यार, क्लियर है यार। अब यार रेट बताए तो 15 रुपया लागे। एक आध रुपया और बढ़ाए दे भाई, कितना मेहनत पड़ा है अब की। अरे तो यार हम तोहार हुआँ मजदूरी ना देब जे काटे पीटे हैं, समझे कि नाहीं? हमहू घाटा लाग जे, समझे? घाटा नहीं कहे, माठा लागे यार, चला जौन हो। तो एक तो यार तौले के पड़े। सब तौल के रखा है। तौले है? हाँ, असल में बेचे भी ना रहबे पे हम कहीं का, बेचैन का ना तौल दिन के पहले से। कितना है? ये वाला 25, यो 25, ये वाला 30 है, एक बोरी चाकल है। हाँ। यो सब 25-25। ना है यार, 25 ना होए। अरे तो तौल ले फिर, हमका का हुआ है? हाँ, 25 होए। जब बतावत है तो तोहका विश्वास है ना रहत यार। मान ले 25, 25, 50 किलो होई, ऊ 50 किलो ना? हाँ। 1 कुंटल 30 किलो होत है। हाँ, 1.5 कुंटल 30 किलो। अरे यार, 1 कुंटल 30 किलो ना? 1.5 कुंटल 30 किलो ना होता है? ए, वहीं से उरे वकीली पढ़त रहेन। अरे तो यार, दिमाग यार, सब एकदम हैंग हो गया है यार। तो एक पैसा दी फिर, एक लदाव दाय दे हमारे। रुका रहा, हम आवत रही। जा आवा जल्दी। ले, जल्दी लादा हो फटाफट। अरे यार, लदाई ले। हाँ, पकड़ा। कहाँ चला गया यार? अरे, ऐसे काम से गए रहे हैं। कहो। हाँ। 25 किलो बा है नहीं? बड़ा बेकार मनई है यार। ना, कुछ हल्का लाग ना। ऐसे स्कूल में एक दाँय कहत है, गुरुजी से बम चेक कर ले रहा, फीस भी ना जमा के ही, ना जमा के ही, ओकरे बाद तू हमसे पूछा था 25 किलो। जा घरा तौल ले, हाँ। ये ऊपर धई दे। हाँ, पैसा पे ले ले। पैसा यार, चलता पिछुआ देता है यार। का भैया? ना जानता, देखा दुआरे मुहारे देता है यार, पड़ोसी में देख लेइहैं ना तो पता चला चोरी हुई है, का मतलब है, ऐसे में पीछे दे जाए। सही कहत है भाई, चला हमका का, जहाँ मन कहे हुआँ ले। तो हाँ, 1 कुंटल 30 किलो होत है ना? हाँ। 1 कुंटल 30 किलो गुणे 15, 1950 रुपया होत है। आय? 1950। अरे, तुहूँ गुणा कइ ले। कहो, कौने हिसाबे 1950 होता है यार? अरे, 15 रुपये में जोड़ ले यार। अरे यार, 50,000 ना होता है? 50,000? हाँ। अरे यार, यही इतने धान के 50,000 रुपये होइए। काहे यार, पाँच बोरी धान है, एको कम कम आधी बोरी पैसा दे यार, ये का मतलब है? तोहका आधी बोरी में पैसा दी हो? अरे जौन होता है वह देब की। कौने हिसाबे होता है, मतलब हमारा कितना बताया है, 2050? 1950 यार। अच्छा, 1950, कौने हिसाबे? 15 रुपये के हिसाबे। कहे तो 1 रुपया बढ़ावत ही 16 में। यार, 15 बताए। अच्छा यार, तू 2000 पूर पार ले बस। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 1600 पकड़ा। ई बतावा, तोहका हम दुआरे हेरत ही, तू हियाँ अगवारे पिछवारे आके टहरत ह? हाँ, ऐसे तो मिल गए रहन दोस्त। ई बतावा, ई तो धनो क बोरिवा आपा आटे, और केस पैसा इनसे लेत ह तू? अरे तो भाभी जी, धान बेचे हैं ना। कहो, तू ये धान दरावे लेने है का तू? यार, तोहका बताए, व्यापारी है, का दरावे वाला, ले आप 400। पागल है का बे? हमसे बोले, "भैया, हम धान दरे वाले, हमरे पास धनकुट्टी है, तो आज धान दर दे," तो तू व्यापारी बतावत है, एक हाथ मारे बोकरिया से खाले गिर जाबू। तब तहा घर कचेहरी भइन है। बतावल, हमसे कहन धान दरे वाले है, अब बताओ तो हम व्यापारी है, तू तो बड़ा लूट मार करता है यार तू। तोहरे कहे के मतलब है हम जज जही, हाँ? हम अपने घर में किचाहिन करे रही थे। अरे हमार कहे मतलब वो नाहीं ना, ये हमसे बेचे यहाँ। हम बेचे है बे? हम बेचे है तोसी? का कहे हमसे है? कहा भैया, हम नया नया का थी राइस मिल गाड़े बाटे, हमरे के यहाँ दरवाई ले, चावल टूटे न, एकदम खड़े खड़ा रहे। अब बतावा तो हम यार, नई साइकिल हम कहे नया नया गल्ला खरीदी थी। एक काम, तू चला घर देंगा भाई, हम तो दुई हाथ लगाए तो भाई, भाई तोरे सामने मारत बेइज्जती होई जे। केथक बेइज्जती होई जे, बतावा ता। हम कहती धनवा दरे वाले दुआरे आवत हन, दरा उठत कि ना दरा उठत? का करे इनसे जब दरा की जरूरत है तो का? सर, हम पालिश मारत हैं, ये कहें पालिश हम ना मारब। अब भाई मार देब, देखा बेइज्जती होई जे, तू घरे चला तो वहीं का तुरंत सोच जाए भाई हम। धान सब लया जल्दी दुआरे उतारा, नहीं ठीक होए ना, बता देत ही। कहो। हाँ। का वाटई करता तू, हाँ? तू का करता है? तू तो का यार हमसे बेचे है। ई कावा निपोरा दुनिया बतावा था सही से मेहरारू का आगे बेचे है? हैं? यार, इहो तो हमका को ना बता चोरी से हम बेचत ही। हाँ, तोका चोरी से बता दिया, बड़ा नीक सहूर है यार तू। चल उतारा दुआरे भाई तू। अरे, थोड़ा पैसा दे पहले, तब उतारब। कौन पैसा हो? या पैसा पे देते रहे, हमका देबे, दे, कहाँ दे तू भाई? अरे यार, दिन पैसा जेबी में डाला तू। हम जेबी में डाले हैं? हाँ, देखा। हाँ, ले, आओ निकाल दे जेबिया पूरा फाड़ चिर डाई। एक बात बता जी, हमारा दिमाग खराब जिन करे, पैसा निकाल हमार। तब भाई, हमहू मारब गिराए के भाई, बता। ए, होश में रह। हाँ, होश में रह, तोका बता देता ही। पहले पैसे निकाल। कहाँ बा, देख ले। ई का बाटे है? ई का बा? थैली ना। हट। अरे तो एक बार बताई, पैसा देख रहा, दहिने हाथ में देख रहा, बाएं हाथ में ना देख रहा। काहे का? समझे ना है? चला, पे उतारा धान। हाँ, चला उतार दे। हम तैयार होइ गए, जल्दी नहा के तैयार होबे कि यहाँ माछी मारे बैठा हवे तू। पार्टी कैंसिल होई है। कैंसिल होई गए? हाँ। काहे बिना? उनके घरे में की डिलीवरी हुई है, ओकर लगे चला गए, कैंसिल है। इतना मेहनत लाग हमका तैयार होए में। हाँ, ऐसा लागत है क्रेन आ रहा तो का मेहनत करे बिना। ज्यादा बोला ना, कतो लिया ना जाता, सिर्फ एक दाई मतलब बताए देबा कि लियाई चलते, खुशी होई जाई बस, हाँ? पेड़ पे चढ़ा गिराए दे, उहे काम आ तोहार। भौजी, तोका 10 दिन में डांस सिखाई देब। पहले बहुत तगड़ा डांसर रहे हैं। चला, इसे कमर पे हाथ रखा। हमरे ना है, अपने कमर पे हाथ रखा। हाँ, चला, ऐसे करा। ढिचक, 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 हाँ, ऐसे करा। ई जौन डांस है, ई जान लगा होती बहुत बढ़िया, कमर दाएं बाएं, मतलब आवे का, ठीक है ना, मस्त एकदम। ठीक है। हाँ, ओकरे बाद एक ऐसे करा, ऐसे रहे वाला। हाँ, बहुत बढ़िया, ठीक है। और अब देखा जाए, तगड़ा व्यूज लावे का है ना, तो गाना में कौनो भी डांस कइला जैसे न, तो एस करे का, देखा एसरा। हाँ। का हो बेटवा, ई का होता है? काका, भौजी के डांस सिखावत ही। ए ससुर के नाती, उनका डांस सिखाए से कौन हमका तो का लाभ नहीं करे? काका, जब ये डांस सीख लइहे ना, हाँ। जहाँ जइहे इनका नाम होई। ससुर के नाती, तोहका ही ना पता है, भाग के तो आओ बाटी, हमार इतना कम नाम होता है। अरे यार काका, जब भाग के आए बाटी, डांस सीख लइहे, वीडियो बनइहे, फेमस हो जइहे, पैसा कमाए लगिहे ना, तोरे दुश्मन में तमाचा मार दिए चटाक से। हाँ, तू ले पटाक से साली नहीं के। हमार कहे मतलब बा, डांस ना वीडियो कुछ न बने इनके, बता देत ही। ए भौजी, अरे हम गुरु हई, मास्टर हई, मास्टर मारत हैं तो है बुढ़ऊ, समझावा इनका कुछ ना। पहले बता रे कौन गुरु है तो ये? डांस गुरु। चल चुप भागी, हमरा बताई तोका हम। काका छोड़ दे, तोका बीड़ी ले दे। अब है मार बीसन को बरी ही और बताई तू। ए दुल्हन तै हियाँ आवा। का बाबू? इनका तई समझाए ले, बता देत ही। का भा? अरे हमरे घर जात हैं, हमरे दुल्हनी के नाच सिखावत हैं, डांस सिखावत हैं ने। का हो, तोहका हम कहित हमका डांस सिखाए दत, कहत हमका अउबे ना करत, इनके पतोह गा तू डांस सिखावे? का लखत यह जवन घरा दुआरवा बना है, सब नास होइ जाए। ऊ कैसे? अरे तोहरे नाचे धरतिया हिल जाए। देखत या कैसे बात करता है? धई दे मैं दुई कुबरी इनके हमहू। ज्यादा दिमाग खराब भा, हमरे डांस करे धरती हिल जाए, आए? इनका एक बार रोक लू, बता देती, हमरे घर नहीं है। हाँ बाबू, जा, जा ना दे, बस बाद इनका हम बांध के धरब। चला ठीक है, फालतू ना बोला, ठीक है कि ना? चला या बेमू।